नाही, नाही जीजी, कौनो बनावटी देखावटी नाही है। सही बताइत ही, बहुत महात हिन, बहुत महात हिन। सही कहे दखिनहिया, हमरन के तो लाइफ चेंज होइगा। हमरे बाटे जे ना, अना बहुत महाए लागिनी, बहुत महाए लागिनी। जब से हमरे झिनकुआ पापा का हमरे भैया डांटिन है ना, तब से वो सुधर गए, सुधरी। अब देखा जीजी, हमरे लड़के केतना खुश रहत हैं, जवन कुछ अनन मांगत हैं ना, झट से लाए का दियत हैं। राम जाने बहुत महाए लागे है जीजी हो, बहुत महाए लागे है। अरे जीजी, हमरे जिंदगी का सारा दुख कट गया, हमहू बहुत महाई थी वन्ना। जन्म जन्म जो साथ निभाए, एक ऐसा बंधन बन जाओ। हाँ, मैं बन जाऊं प्यार भरा दिल, तुम दिल की धड़कन बन जाओ, तुम दिल की धड़कन बन जाओ। ए दुलहिन, दुलहिनिया, चहवा होई गे रे। अरे वाह मालकिन, चहवा बना हो त लाई आवा, अम्मा का दइ द्या हमका। जब जब देखूं तुमको देखूं, यूं बस जाओ आँखों में। हाँ, जब जब देखूं तुमको देखूं, यूं बस जाओ आँखों में। मैं चेहरा बन जाऊं तुम्हारा, तुम मेरा दर्पण बन जाओ। हाँ, तुम मेरा दर्पण बन जाओ। जन्म जन्म जो साथ निभाए, एक ऐसा बंधन बन जाओ। हम बहुत खुश आई, दखिनहिया, जिंदगी में इतना खुशी आए। दुलहिन, ओ दुलहिन, ओ दखिनहवा। हाँ, हाँ, अम्मा। कहाँ खोई हयू तू, कहाँ खोई हयू? कौन अहमान गुमान घमंड महिया भूली हयू कि हमार तू आवाजे नाई सुनाती हो? 20 आँख ले गोहरान, चहवा ला, चहवा ला, तहरा सुनाई नाई परत। अरे रे मोरी मैया, इतना देर ले बुढ़िया चाह नाई पीस, हम लाई लिहन चाहवा, अब देखी जर जाई कि पहले मटकी पी लेती, हम नाई पान पिए का, हम खसके परी यहाँ से। अरे बैठा अम्मा, बैठा, चाह त हम छाने नाई। बस इहे लवही वाली रही। बाकी त कहा ना कि इतना खुश होइ गयन, इतना खुश होइ गयन। सारा सुख सुविधा हमें मिलत है। आप सब इतना प्रेम करत हो हमसे ना कि हम सारा दुख दर्द भुलाई गयन। हमें कुछ भी ना दिखाई दिए, ना कुछ भी सुनाई दिए। खाली तहरन का प्रेम सुनाई दियत है, दिखाई दियत है। खाली खाली प्रेम से मनई जिंदा नाहीं रह सकत है। खाना और पानी, चाह नाश्ता, हर एक चीज के जरूरत पड़त है। ए जी, सारी, सारी गलती है गई, माफ करा। बैठा दोनों जने खटिया पर, हम चाह दीत है। ए जी, ले चाह पी लो अम्मा, तू पी लो चाहवा। पी लो अम्मा, चाह पी लो। हाँ? थू, थू, थू। ई तोका का होइ गया माँ, चाह पीते भरे माँ? अरे बेटवा, जिंदगी में बहुत चाह पिए होई, तिनची इहो चाह पी के देख लियो। ई का बनाइस ही, चाह बनाइस ही? अरे अम्मा, हम का पी के देख ली, जब तोका नहीं ठीक लागत है, कौनो दिक्कत है चाहवा में, तो हम का पी के देख ली। बताओ, बताओ, का भा है चाहवा में? अरे बेटवा, एक तो नून डारे ही, भरा है नून, चीनी तिनचो है या नहीं है, अब के जाने का वो डारे ही दादा, ये पता नहीं कौन में लागत है। काव डारे है रे डैनिया, काव डारे है हमरे अम्मा के चाहवा महिया? तुम्हें तिनची भर छूट काव दे देन, तू मन बढ़ होई गयू ना? ए जी, आप कह रहे हो कि अम्मा के चाह में शुगर फ्री चीनी डारे हो, त उहे बोरा में कटवा ला के रखे हो, उहे शुगर फ्री हुए, त वही में से हम अकजूरी शुगर फ्री मीठा डार देहन। अरे बाप रे बाप, ऐसन कौनो हम मीठा नाई लायन शुगर फ्री हुए जौन। उ खेत में डारे वाला खाद या दवाई रहा। अरे पागल मेहरारू, हमरे अम्मा का मारे पे तुली है त। ए जी, हमें से तो इतना खुश आई ना, इतना खुश आई आपका प्यार पाई के कि हम समझ नहीं पाई था कि हम काव करी था, काव नहीं करी था। अरे मोर मैया। अरे वाह अम्मा, ओ अम्मा, का होइगा तोका? का होइगा तोका? बेहोशी से ऐसन छावत बाटे। ओ अम्मा, अम्मा, अँखिया खोल, अँखिया खोल अम्मा। बोला कर, बोला कर अम्मा, अँखिया खोले रहो। ए अम्मा। चक्कर आवत है। अंधियार होइगा अँखिया के सामने। नाहीं अम्मा, हमरे रहते हुए तो कुछ भी ना हो सकत, कुछ भी ना हो सकत, हम तो कुछ ना होए देबे अम्मा हो। अबहीं खड़ी तमाशा देखबू कि वही तखवा में एक ठो दवाई रखा बाटे, ला अपने अम्मा के खवा दी, उल्टी हुए, उल्टी हुए चहवा निकर जाए तो अब अम्मा ठिका जइहैं। अरे मोरे मैया, ए जी, जाइत ही लाइत ही झट से दवाई। ए बेटवा, ज्यादा परेशान न हो, ज्यादा चहवा नाई पियन है, बस एक ही घूंट पियन है, बहुत ज्यादा असर नाई किहे, बस थोड़े थोड़े मुड़वा ऐसे नाचत है। ए बेटवा, हम का कहा चाहित है, तू समझो हमार बात। तिनची एका माने मोहाए लागेव ना, तिनची हमरे कहे से भाव दिए लागेव, त एकर भाव बढ़ि गए, एकर दिमाग फिर गए दिमाग। ई अनपढ़ गंवार देहाती बुच्चड़ी का लड़की, ई हमरन का जान लिए प तुली है। थोरे भाव काव दिहो, इतना खुशी से पगला गई, चाहे में काव डारा जाता है, काव नहीं, ये समझ नहीं पाई। अब भैया हो, काल कहिया खाना पानी में कुछ अंटा पंटा मिलाए के खियाए पियाए दिए, तो हमार तो राम नाम सत्ता हो जाई बेटवा, सत्ता हो जाई। त का करी माई, का करी, तो का कहा चाहती हो? ए बेटवा, हमार इशारा तू बढ़िया समझत हो। एका ना घुमावे फिरावे के बहाने लइ जाओ बर बाजार। आ एका ना लइ जाओ, लइ जाओ कहूँ, एकर काम तमाम कइ दियो, नाहीं हमार जिंदगी लइ ली। अरे माई, धीरे बोल, धीरे, दुई मिला ही बैठा हिन। ये कुल का जाने पइहैं, बैल का बैल है। ए जी, वो तखवा में तो कौनो दवाई नाई है। अरे दुलहिन हो, रह दे, रह दे, तिनची भर चाह पे नाम ठीक आ गया ना, कौनो नाई। हमार दुलहिन इतना खुश ही कि काव कही। ए बेटवा, तू हरदम हरदम नाराज रहत है दुलहिन से, ऐसा ना करा बेटवा। आखिर वो एक इंसान है बेचारी, त बहुत दिन होइ गए, बहुत दिन का, जब से ए बेचारी का कदम परा है घर मा, तब से बेचारी कहूँ तहरे साथे घूमे टहरे नाई गई। त एक काम करो ए बेटवा, लइ जाओ, लइ जाओ दुलहिन का, कहूँ बर बाजार घुमाए लाओ, मेला ठेला कहूँ लइ नाई जाते हो, त लइ जाओ, कुछ चटर पटर चाट चाउमीन खवाए लाओ बेटवा। ठीक है अम्मा, अब तू कहत हो तो तहार बात हम कैसे टाल सकित हई? चला हाँ मालकिन, चला हमरे साथ हाट बाजार घुमाए लाई हम तुहका। आ जौन तुहे पसंद हुए चाट चाउमीन, टिकिया फुलकी, समोसा, मटर जो कुछ, त जौन पसंद हुए तौन खाए लिहो। अरे मोरी मैया, जिंदगी में आज पहली बार, पहली बार ये हमका अपने साथे हाट बाजार लइ जाथिन। हम केतना खुश नसीब हई, इतना प्यार करे वाला पति मिला। चला जी चला, हम तो कब से इंतजार में हई कि हमें अपने साथे घुमावे लइ चलो। ए जी, हम अम्मा से कहन है ना कि ये हमें घुमावे लइ चलतिन, त तुहू चला हमरे साथवा। बेटा पतोह के साथे रहबो, जब खावा पिया जाई, घूमबो फिरबो, तुहू खाए पी लिहो। लेकिन त अम्मा कहिन कि नाही दुलहिन, जाओ तुहू भैया जाओ, आ बेटवा पतोह के बीच में बूढ़ पुरनिया का कवन काम, जाओ। तुहका का पता है कि बकरा हलाल करे से पहिले ओका खियावा पियावा नहुआवा धोआवा जात है। हाँ। का भा जी, कुछ बोलो नाही? हाँ, ठीक त कहिन अम्मा, कवन बेजा कहिन। अरे कहाँ हो, कहाँ दूना परानी? आज पहली बार दूना परानी का साथे देखे ना। ओ काकी, उ का है ना कि आज हम ले जाते हैं शॉपिंग करावे, वही ना चाट चाउमीन, टिकिया फुल्की कुल खवाई है पियाई है। अति उत्तम, अति उत्तम। जाओ, जाओ दूना परानी जाओ। कुछ बात समझ नाई आए। जवन मरद अपने मेहरारू से, जवन सास अपने पतोह से इतना नफरत करत ही, वह आज कैसे घुमावे लइ जात ही? अरे वाह भैया, ई कहाँ हवा दूना परानी निकर दिहो? जहन्नुम मा जाइत है, तुहू का जाए के हुए त साथे चलो। अरे भैया, नाराज काहे हुअत हो? पहली बार दोनों जन का साथे देखेन है, वही से पूछ परेन। हम्मे का करे का है? जाओ, जाओ। हे जी, काहे तना नाराज हुअत हो? जब साथे हमें कहियो नाई लेके गए आयो कहूँ, केउ नाई देखा, त आज पहली बार देखा त पूछ लेता, त काहे नाराज हुअत हो? अब आओ हाली हाली चला हमरे साथे, ना अब दो चार मनई के आ जइहैं पूछ लेहैं ना, हमार दिमाग फिर जाई। अरे वाह दखिनहा, ई दूना परानी कहाँ जाता हो? यह लियो, एनही कमी रहा। अरे वाह जीजी, आज हमका ये ना शॉपिंग करावे ले जाते हैं, चाट चाउमीन खियावे ले जाते हैं, ना हुआ ता तू चली आओ जीजी हमरन के साथे। हाँ? अरे बाप रे, अपने साथे केहू का और लइ लिहिस, त हमार तो पिलान चौपट होइ जाई। अरे नाही, नाही, तुह कैसन बात कहत हियो? भौजी भैया के साथे नीक लागत हिन, देवर के साथे, देवरान के साथे नाही। हाँ, त भैया लेके जइहें भौजी का घुमावे, समझू? हाँ, हाँ, दखिनहिया, जाता, जाता घूम आओ। अम्मा के झिनकुआ पप्पा ले घुमा लइहैं। ए जी, तो कितना समझदार होइ गयो है। हाँ, तो आओ, अब हमरे साथे चलो हाली हाली। बढ़िया परखियो, समझदार तो हम काफी होइ गएन है। खूब घूमेन, खूब टहरेन, बहुत बढ़िया नजारा कुल रे, नवा नवा चीज देखेन। दादा रे दादा, एह मेर बाजार हुअत है। ए टिकिया फुलकी वाले भैया, तीन चिही मेहररुआ का हमरे ना, एक खियाई दियो कुछ, जवन जवन कहे खाए का, तवन तवन सब कुछ खियाई दियो। ठीक है, आओ मलकिन, आओ बताओ का खाबू? ए ठेला वाले भैया, जितना कुछ चीज है तोरे ठेला पर है ना, जौन जौन चीज, सब कुछ, सब कुछ हमें खियाओ। ठीक है, ठीक है, पहले हम चाउमीन खियाइत हैं, तुहका गरम गरम बनाए हन। हाँ? अरे रे मोरी मैया, ई हम ना खाबे, कचुआ कचुआ हम ना खाई दादा। उफ, थू, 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 एका हम ना खाबे, ना खाबे। अरे वाह भाभी जी, आज पहली बार चाउमीन देखी हुए का लागत है? ई कौनो दूसर चीज ना है, ई चाउमीन है, चाउमीन खाए वाली चीज हुआ है। ई बैल मेहरारू चारी ओरी हमारे बेइज्जती करा के धराई दी। सब ये कही कौनो चीज मेहरारू का आँखी नाहीं देखौते त का जाना है। अच्छा, तो चाउमीन यही कहतेन, हम जानी कि कचुआ हुआ दादा। अरे खाओ भाभी जी खाओ, बहुत टेस्टी बना है। एक बार खाबू ना त बार बार खाबू। सही बहुत टेस्टी है। कितना बढ़िया स्वाद है। अरे भैया, ई जौन पिलिटिया में हमें खवाए ना, बहुत मस्त रहा। अब कौनो चीज और खवाओ, हम ना गाँव जानी तो ना हम कौन चीज मांगी। अरे भाभी जी, हमार हर एक आइटम परफेक्ट है। ले, अब की हम तुमका टिकिया खवाइत है। हाँ, ई आइटम बढ़िया है। एका तो हम मटर अटर भिगवा के उबाल के घरहू बनाए लीत है। ए जी, तू खाई ले एक प्लेट। नाही, नाही, हम नाही खाए का है, हमारे पेट भरा है, तू खाई लो पेट भर के। बहुत चटाकेदार है, बहुत मस्त है। बहुत बढ़िया बनाया भैया, बड़ा गजब। हाँ तो भाभी जी, और बताओ, और का खियाई तुमका? अरे नहीं, नहीं भैया, बस, बस पेट फुल है गया, अब कुछ भी खाए पिए का इच्छा नहीं है। ए जी, अब कुछ भी खाए का मैं इच्छा नहीं बाटे। जब खान में ना, इनका पैसा दे दियो। अब हाँ, अम्मा खत्ती कुछ ले चलाओ। तू टेंशन ना लियो, चलो तू खाए पी भाई तो चलो, हम अम्मा खत्ती ले ली तो है ना, अम्मा यहाँ खाए ली हैं, तू टेंशन ना लियो, हमें ना पैसा दे दी तो है, चलो। अरे रे हमारी मैया, हम कितना खुश नसीब है, कितना प्यार पाइत है तुमसे। हमें जौन जौन जगह आज घुमावे ले जाता है कि हमार दिल ऐसा बाग बाग है कि बहुत खुश हो गई हम। लेकिन हम नाई खुश हई, तरे जैसन बैल मेहरारू पाई का हम बिल्कुल खुश नाई हई। अतका घुमावे नाई, हम तोर काम तमाम करे लेके ही आयन है। ए जी, ऐसन काहे कहत हो? हम रिसियाए गए रहन जब से आन नैहर से, जब से इतना हमका महात है, इतना महात है। ऐ कौन मेर बात करत हो? तू है महाई हमार जूती। हम तुझसे कुछ मोहाइत वहाइत प्यार व्यार नाई करित है, समझा? ई तुमका ठिकाने लगावे का हमारे एक चाल रहा, चाल। हाँ? नहीं, नहीं जी, ऐसा ना करो। हम तुझसे बहुत प्यार करित है, बहुत प्रेम करित है। हमार दो लड़के बेगाना है जी, जा हम कुछ हो जाई। हम अपने कदमों में थोड़ा सा जगह दे दिया। बैल गंवार अनपढ़ मेहरारू, हमरे जिंदगी में तोर कौनो जगह नाई है, कौनो जगह नाई है। तो निकर जा हमरे जिंदगी से, हम दूसर मेहरारू लाइब, पढ़ी लिखी। हे